हाँ, जौन सोचली उहे दाल ही है ना। अबहिन बूढ़ा खानो ना खइले हैं। खाएँ, आज बहुत पतोह पतोह करेनी न, खाएँ। हाँ, आज इनकर पतोह इन्हें नमक वाली दाल खियाई, एकदम टेस्टी दाल खइहैं पतोही खाथे। हमें त भरोसे नाहीं होता कि ये ऐसे कइ देइहीं। बतावा कवन कमी रखे? आपन बिटिया से बढ़ के माने। बिटिया हमार एतना कहेस, एतना कहेस, हम नाहीं माने कि हमार पतोह वैसे निकल जाए। एकदम मूड खराब होइ गयो। अब चोराइ लिहिन पैसा, खुशी खुशी माँग ले होतू, तोहे चाहत रहता। का होइ गे मम्मी, देखलू ना? तोहके पहिले में से समझावत रहली है, लेकिन तू पतोहू पतोहू करत रहू है। अरे बिटिया, हम का जानत रहे इतना बड़ा धोखा हमरे संगे होए। आन के बिटिया आने क होनी, आपन बिटिया आपन होनी। हम तो सोचे रहे कि हाँ, पतोहू के बिटिया समझ के रखब, रानी बनई के रखब, लेकिन ई थोड़ो जानत रहे कि वो सभी आपन औकात दिखाई देइहीं। तू कितनी अच्छी रहलू है, कितने अच्छे से उनकी मान जान करत रहलू है। तब? लेकिन उ देखा तोरे साथे का कइनी है। कूदी रहे हार बनवाउब, गटई छूछ बा। अरे कुल छूछ होइ जाई। ए मम्मी, सेठ जी के कह देलू हरवा बनावे के ने? हाँ बिटिया, कह दे रहे, उनका एडवांसो 10,000 दइ दे रहे, ऑर्डरो दइ दे रहे, बनू ग होए, अब जाए दे, जब वापस लइ ले। ए मम्मी, आपन बिटिया आपन होनी ने, हमें दिया देतू ने। कई ठे लेबे, तोर त पियासा ही नाहीं जाता। हाँ, ये एक ठे पतील के देल रहलू है। तब ओका उतार दे, चला दूसर देवाई देई। अरे तो पूछिहैं ना, उ सोचिहैं कि एके बदल के ले ली है, नया दे देबू त कहिहैं ना कि हाँ नया देल हैं। चल ठीक बा, देवाई देबई। लेकिन मोह जिन बाय तब अंगूठी जौन करे उ ना देवाऊ। हरवा दियबू ने? हाँ। ठीक बा मम्मी। ठीक बा। जो देख, ई तोर भौजइये का करता, तनी न ओकरे पे नजर रखा कर, पता लग कुछ औरे चीज चोरावई। हाँ, सही कहा तू मम्मी। तुम्हें लेकिन का रे पता ई कमवा हम कइले हई। काव? हाँ मम्मी, सही कहा जुआँ पड़ब का तोरे? नाही मम्मी, ऐसे ही गर्मी है ना, यही से। अच्छा, ई बताओ बिटिया, हमें तो नाहीं लागत उ चोराए होए। नाही मम्मी, उहे चोरौले हैं। इतना दिन हमरे संगे रही, आज तक कबहू नाहीं चोराएस। कैसे तोरे अउते उ पैसा चोराए लेहेस? इतने तू दूसरे भरोसा करेलू ना, यही नाते तोरे साथे ऐसन होला। केहू के ऊपर आँख बंद के भरोसा मत करल करा। हाँ। यही तो गलतिये करीत है, सबके कपारे पे चढ़ाई लेत है। तो हो कम थोड़ो चढ़ाए है कि नाहीं? ए मम्मी, हम चलत ही, तैयार होई, लेवे जाए का ना? हाँ, हाँ। ठीक। पहले देख भौजी तोर का करता। हाँ, ठीक, हम देखत हई। देखत हई, लेकिन हम एक दियाया है। हाँ, और का, उनका देवाउब का? ठीक। एक तो चोराइ लीन, ऊपर से ओनही हार देवउबै। करतब बाई यहीं लाए। अरे बाऊ, एक ठे हार मिलल। ए भौजी, भौज का दीदी? का करत हो दुपहरिया में? हरदम खाली सुतले रहेलू मम्मी, और हमके खाना ना देवे खाओ। का बनौले हो खाना में? दाल, चावल, सब्जी, रोटी। दाल, चावल, सब्जी, रोटी रोज रोज हुए? ए भौजी, आज पूड़ी बनौतू न। ठीक बा, बनाई देब। दीदी हो, उ त जौन हम पैसो हमरे कपटिया में रहा, उ त हम ना चोराए रहे। तू ना चोराए रहू, हम ना चोराए रहे, तो फिर कैसे गए तोरे कपटिया में? बोला, बोला, कैसे गयल? हम ना जानित। तू जानतू कैसे ना? अच्छा चला, रात गइल, बात गइल, जाओ पूड़ी बनावा, खाना लेके आओ, भूख बहुत गहके लगल है। जा। उ तो कांड हम कैली तो तोहके बताई कैसे के चोरौले रहल है। खैर चला, अबहिन तो बड़ा लंबा लंबा कांड रही, तबे तो हार मिली। अबहिन अंगूठी लेवे के माई से, वरना हार बनवावे जात रहनी। उ ना जननी कि उनकर बिटिया केतना काबिल है, हार तो उहे लेके रही। चला चली पूड़ी खाई भौजाई खाथे। माई नान लौकत हिया, भौजइयो ना लौकत हिया। ई माई क हमरे अबहिन पतोहे क भूत उतरल ना ह। एनकर पतोह बड़ी अच्छी रहल हिय, अबहिन पतोह पतोह कइले हइन। हाँ, अब समझ में आई। हाँ, जौन सोचली उहे दाल ही है न, अबहिन बूढ़ा खानो ना खइले हैं। खाएँ, आज बहुत पतोह पतोह करेनी न, खाएँ। हाँ, आज एनकर पतोह एन्हें नमक वाली दाल खियाई, एकदम टेस्टी दाल खइहैं पतोही खाथे के। अरे भौजी आवत हैं, यहाँ चल जाई। हे दीदी। दीदी। का भौजी? खाना देई? पहले माई के दा, माई बिन नान खइले हो? नहीं। माइयो के दा, फिर हमो के दा साथे। संघे निकाल दी? हाँ, निकाल दा। ठीक बा। ठीक। जा, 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 निकारा। अब समझ में आई तोहरे, नमक वाली दाल बनौले हऊ न, पूड़ी छनले हऊ। निकारा, निकारा, आज माई तुम्हें खाए के बढ़िया बढ़िया गिफ्ट देई। निकारा। खनवा लियउबे कि नाय रे? जा पानी लइ आओ। के कहेस पूड़ी छान दे? बेची नहीं, ये तेल पाए हैं न, इनकर बाप कच्ची घानी पेराए बा। रोज पूड़ी कचौड़ी छानाई धाई, पकौड़ी धाई। जानत ही न हम तेलहा फेलहा नाई खाती, डॉक्टर मना करे बा। यही सबे का कहई। ई नाई पियाज सियाज बा, खीरा धरा फ्रिज में, काटि देई नाही। पतोहिया, काऊ बनाए बा, ई त जहर बनाई देहे बा। हे बिटिया, आई तनी इहाँ आवा, कहाँ गऊ? का भा रे माई? का करे, जब लहू कम से कम तोहइन बनाई देवा करा। का भा? ई कैसन दाल बनाए बाई, चीखे। ले चीख। का रे माई, कैसे त खात रहे, एमे केतना नमक बा? काऊ खाए, कई के बार खाए, जहर बनाए बाइन। अरे बाप रे बाप। पूरा डब्बवा इहिम कुरई दे हइन का? ए, इहाँ आउ रे। हई पूड़ी छनले रहनी है। देखत नाई हउ, बेचे तुली हइन। बैठ। का भाई अम्मा? ले। काहे थूक दे है, पीऊ? इहे थमई दे है खाए बिदन ना? कैसे नमक तेज झोंक दे है? आजकल तोर दिमकिया कहाँ बा? दिमकिया नाई चलत का? पागल होइ गई है? इतना दिन ई बहुत अच्छा खाना बनवत रही, दू तीन दिन से का कजनी क्या होइ गयो, पगलाइ गई बा। हाँ अम्मा, पहलवान भौजी निक खाना बनावत रहनी है। लगत है जब से पैसवा चरौले हैं न, तब से इनके पकड़ाई डिप्रेशन में चली गई हैं। पकड़ाई गयल हैं न, यही के कैसे नमक डाले है रे? रोज त अंदाज के बनवत रहे ना? हाँ अम्मा। हाँ अम्मा, दे पीबू? तोहन कुल दाल पीऊ, नुकसान ना होई चाहे। इनका बिटिया पूरा दाल पियाऊ जितना बाटइ। कुल कटोरी में भर भर इनका पियाऊ, ना पीही त हमई बोलाऊ। और ई के कहेस पूड़ी छाने बिदाई? जरी जरी एक तो सोलगी सोलगी कुल छाने हऊ, ऊपर से के कहेस? तेल पाई गई हऊ, तू उल्हेल देबू? पूड़ा पूड़ी ले खो। हम ना खाब। हमार बिटिया आइबे ना, त एका देख के जरत अहिन है, सोचत अहिन नून मरचा झोंक दे, उ बेचारी खाबे न करई। ले जो, बैठी है न बाई। और पतोहू पतोहू करत, और पतोहू बड़ा निक रहल है ना। अरे रही था ये बिटिया, पतोहू हमार बहुत नगद रही, लाखों में एक रही। कुछ दिन से कजनी क्या एका होई गे बाबा, लागत ओझा के देखावे के पड़े। भूत धरे बे का लागता। हाँ, ओझैती सोखैती कराए ली माई, का पता कुछ पकड़ले होए। तहूँ के लिया चलब ओझवा के लगा। मोके थोड़ो कुछ पकड़ ले हो। पकड़े नाई ने तो ओसी क्या? करो शंका कुछ होए भूते परेते का तो ओझवा बताए तब। हम खुदे भूत है, ओझवा का बताई? का कहत है? कुछ ना माई, ठीक है जाई। पाई गई हऊ भौजी के झुमका रपा रप मसके हऊ की? हाँ, भौजी कुल चीजिए पे कब्जा करे रहत हूँ। अरे तो ई बतावा, जब हम चली अइली वैसे खाली हाथे ना कुछ लइके अइली, तो भौजी के ना पहिनब तो केकर पहिनब? के कहेस तू आन्ही की ना चली आवा? तोहार त अम्मा होबो ना करी, इतना मोटाई गयल हऊ। इतना मोटाई गई हऊ। अउ ओका सहूर सिखावा आई हऊ है, ओका कहा कैसन पागल भई बा। मानत ही गलती होत होई गई, एक दाईं पकड़ाई गई, लेकिन अब तो ओकर चिता सही रहे। उहे चीज है ना माई, पता नहीं कहाँ हरदम खोल रहे हैं नी, कौनो चीज का होश ना रहा। जो कुल दाल ओका पियाओ, न पिए त बताए आओ, हम पियाओ, जो। ठीक, ठीक। हाँ, बड़की आइन है, जवन दाल बनाए हैं इनकी, हमरे बिटिया के देख के डेराई जाथिन। डेराई गइन, हमार बिटिया आई गई, तो सोचिन नूनवा के डब्बवा ही उलटी देई। जवन दाल बनाए हैं इनकी, हाँ, मना कहत गउँवा भर ले जाई, सबके एक एक चम्मच पियाई, सब तारीफ करे, हाँ, पतोहू इनकर आई बा। आवत रही त नाचत रहे। इतना दिने बड़ी सही रही, चार दिने से एकदम पगलाई गई जना। हे भगवान, हम नमकवा इतना ही डाल रहे, कैसे आज तेज होइ गवा? कहे भौजी, अबहिन लइके बैठल हउ, दलिया पियलू ना? हाँ? हे दाल पिया तो, दाल पिया कुल। हाँ, पिया कुल, कुल पिया, कुल दाल पिया तो। हाँ, पिया कुल, थूके के एको ना हो। पिया तो, पिया, हाँ, कुल पिया, पिया कुल, कुल पिया, हाँ, कुल पिया, पिया दाल, हाँ, कुल पिया। अबहिन का रोवत हऊ? अबहिन तो तुम्हें बहुत रोवाई। बिटिया बनल रहलू ना हमरे माई के नजर में। हमरो माई खूब पतोहू पतोहू लइके उड़त रहनी है, बिटिया बनी है ई। आ एतना ना जानत हऊ, उ जौन हरवा का पैसा चोरई हथुआ कपटिया में तोरे धइले रहली है, तू सही कहत रहलू, तू ना धइले रहलू, हमहीं धइले रहली है। आ नमको जानत हऊ, हमहीं आज डरली है। तू ढेर उड़त रहलू ना हमरे माई के नजर में, हार लेबू तू। हमरे संगे इतना बड़ा धोखा कइ दू दीदी, हम जानत नाहीं रहे। तू जानत ना रहू अम्मा? हाँ भौजी, अब माई के सामने निक बनल करा, हमरे सामने ई निक के नाटक मत करल करा, ठीक है? निक ना लगत तोहरे ऊपर, समझ लू? अरे हमार हक लेत रहलू है त का करी? हमार माई कुल तुहे के त देत रहली है, बिटिया माने कुछ समझती ना रहली, कुल जौन बा उनकर पतोहिए बा। बिटिया बन के रहलू ना, तोहके खाली अपने माई के नजर में गिरावे खातिर ई कुल कइली है। अबहिन देखा का का करेला, केतना रोआइल तुहे। है कुल पूड़ी उड़ी खाए ना आया। हम नाहीं जानत रहे कि दीदी ई पैसे चोराए रहेन कपाटे में। हमरे लगे पैसा उबइ नाहीं किस। अब अम्मा का, अम्मा हमरे ऊपर विश्वास ही नहीं करी। ऊपर वाले देखत हन जैसे करत हन ना, एक दिन सच्चाई सामने आए सबके। हे भगवान, भूख के मारा जीव जरत आटे, जवन खाना बनाए हन कि जीव जुड़ाई गवा। ए माई, चल तोके बजारे में खियाई बढ़िया बढ़िया ना। बतिया तो सही हऊ, लेकिन कैसे उ ऐसे निकल गई? तू कहलू है ना कटोरी भर के दाल पिया दा ओके, कुल दाल पिया डाली। कुल दाल पिया देहे? इतना ज्यादा उमन नमक रहा कि एक चम्मच रचिक चीखू, जीभी धरू तो थूक देहू, और ओका दाल पियाई देहू। मानत है ओसी गलती होई गया रहा, लेकिन का जरूरत रहा दाल पियावे के? बस बुढ़िया, कब्बो सुधरबू तू? एतना मखात हू, एतना बड़ा कांड कइले घर में, तब तू वही के मखात हऊ। अरे त का भवा, बेचारे के दाल पियाई दीहिन। ई करी वही वाली, केतना निक उ बाय। अच्छा सुना ए मम्मी, चला हरवा दियावे। हाँ, देवावत ही, चला चलत ही। चला ना, वही तू कुछ खिया दे ने। तू खिया देबू, बाकी बिल त हमहिन भरब। अब हमरे चक्कर में तोहरा लह जाए। हाफ प्लेट त लेतू ना, फुले पेट ऑर्डर करत हू। तो तू मम्मी हऊ ना, माँ। मम्मी हऊ ना। ई बुढ़िया जैसे लगत है हमार माई ना, सौतेली माई है। ए बिटिया, सोचत है हुक लिया चली का पतोहियो के? ए माई, ऐसन कर न तो एक दिया दे। हमरे खातिर तो हरदम तो जरते रहेली, इतना बड़ा बड़ा घर में कांड करत है, लेकिन तो वही के पीछे अबहिन मरत जात है। चल, आपन अच्छा। बिटिया ना लौकत हिय। अरे, आपन बिटिया काहे ना देखाता? एक बार ना बार बार समझा देली, आन के बिटिया आन के बिटिया होनी, आपन बिटिया खाली आपन होनी। हाँ, बात तो तई सही कहे, आपन अपना ही होत है। चल, एक काम कर, झोला लेके आओ और जौन पैसवा रहा उ ले आओ। ठीक। हाँ, चली। ठीक है माई। ओका जिन बताए ना। हाँ, ठीक, ठीक माई, लेके आवत। हाँ, लेके आओ। चल फट्टे से तोका हार देवाई, उ बजारे चलब, कुछ खाऊ लेबई, भूख के मारा हमार जीव जरत आटे। लेके आवा जल्दी से। ए माई, पैसा दे के मोड़ के धइले ही, ठीक है? ऐसे पकड़ ले रहे। कस के पकड़े रहा, हाँ। तू ले रहा ना, बुढ़ापा है, केउ खींच ले तब। और तू ले रहबू, हम जानत ही तोहार जीव निकर जाए, लेकिन तू झोला ना छोड़बू ना, बिटिया त हमरा ही है। और का? एक दाईं बजारे गई रहू, नकुरा नोच लेहन तोहार, इतना नकुरा ऊपर ही है, लेकिन तू नथुनी ना छोड़ू। तो आवा। बिटिया इन माई। चला। चल। ए अम्मा, एक बात कही, जे हमरे कपटिया में पैसवा रहा ना। का पैसा, पैसा किए लेबू का पैसवा फिर? पैसवा, पैसवा, टोकी टाका मत लगावल करा, ठीक है? अबहिन बहुत जरूरी काम से जाती। चल माई, चल। रास्ते में पड़ जाती। हाँ, चल, चल हट। माई, चल। अम्मा के सच्चाई बतात रहे, दीदी नाई बता दी ना, एक दिन सच्चाई अम्मा के सामने लियाऊ। हरवा बड़ा महंगा होई बिटिया, 1 लाख सोचे रहे, 1,20,000 चला गया। अरे माई, त का भैल, अपने बिटिया खातिर न कैली है। का भै? चाउमीन पाऊ हचा हच, हचा हच चापै लागू। हे माई, चाउमीनिया बड़ी निक रहा है ना? अच्छा, वहीं 10 जने बैठा रहन, चटनी नाई, चटनी नाई, पूरा डब्बा के चटनी खा। केतना मुँह में पोते है ओठललिया रे, पोछ, फुहर नहीं ते। इतना तेज का भैल माई, चाउमीन खैली इतना तेज खैलू है कि पूरा पोत लेहलू। पोछ, सब जान जाए कि कुछ खात गइन है। चल। दरेर ना मुँहो हमार। दरेर नहीं आवा। का चापे लागू इतना तेज? हे माई, हरवा कब पहिनब हम? चल पहिनबे। अरे राम रे राम। बाप रे बाप। थक ही गया। एक तो इतना दूर पैदल चले के पड़त, गाड़ी नाहीं रहे। हम तो चाउमीन खइले, एकदम पेट फुल होइ गया। पेट फुल होइ गया, हमें धाय धाय पियास लागत आटे है। हे माई, तेलहा तेलहा खिया कहती तो एक बार हरवा पहिन के देखी त कैसन लगा। अब तोहरा ही है, पहिने चाहे फेंका चाहे जवन करा। निकाल पन्निया। अरे माई, बड़ा निक लगत बा ने माई। हमार बिटिया केहू से कम बा का? या देख। अरे। ए माई, रहे दे, पहिनावा मत, नहीं भौजी देखी ना तब मांग। पहिने रहते का करे? नहीं, भौजी देखी मांग ली, रहे दे, रहे दे माई, रहे दे। धइले, जाओ अपने घरे ना, वहाँ से पहिन के आई ना माई। हाँ, वहाँ एक काम करना, जब अपने घरे चली जाए त कह दे नैहरे से दीन है, हमरा भौकाल बने। और ओकरे बाद यहीं से केहू पूछे, कह दे हम ससुरे से लइके आए रहे। हाँ। हाँ, नहीं तो कहीं बिटिया के लादे हईन और पतोहू गटई छूछ। ए माई, है जौन कजुआ बदमुआ कुल हम लेल जाब ने। हाँ, तू ना लेल जाबू, हम अपना बिद ले हई। देखा त उमा करिहाँय ओरिहाँय कुल पिराई लागत आटई। अच्छा ठीक है माई, जाई परसों हम धई अपने ने। हाँ, धई दे, हम आउ चली आराम करी। ठीक, ठीक। चल। का भा? ए अम्मा, एक बात बताई। बतावा। जौन कपटी में हमरे पैसो ले रहू ना, हम ना चोराए रहे, दीदी चोराए रहे। और जौन पुड़िया बनाए रहे ना, दीदी कहे रहे, और दलिये दीदी नमक डाले रहे, हम नाई। मतलब तू अपना अच्छी बनइबे ना, हमरे बिटिया के ऊपर इल्जाम लगावत हू, दीदी करे रहीन। सुन लिहू का? दुइ दिन बिदा हमार बिटिया आइग बे त आपन रंग देखाई ना आवत है। इन्हें खाना पीना दे के गाँजे रही, बिटिया के हमरे हिरकाए रही, तोरो त आखिर ननद है ने। तोहू जातू नैहरे, तोरे भौजइयन कैसे फाटत है, नून मरचा झोंकत हिन। दाल इतना दिन त इतना नगद बनवत रहू, 10 जने के सामने 20 जने के खाना, 50 जने के खाना बने गाँथ देत रहू, रच के नून न टस से मस, न कम होई न ज्यादा होई। जब से दुइ दिन से देखत हई चोरी करे हो, तबई से बदली बदली गई हो एकदम। धाय नून झोंकत हईन, धाय मरचा झोंकत हईन, बिटिया के हमरे देख के जर जात हईन है। ई जिन सोचे तू जवन कह देबू हम मान लेबई, हमार बिटिया अइसन नाय कह सकत। जा, हटई ऐसे। बड़की आइन हमरे बिटिया पे इल्जाम लगावे वाली। माना त हमार बिटिया नान के रही, रूल, मिट्टन, कटर, कापी, किताब चोरावई, दूसरे के टिफिन चोराई चोराई खाई, नाखून पालिश बाजारे में जाई चोराई ले, लेकिन ई मतलब थोड़ो है अब इतनी बड़ी होइ गई बा त चोरी करे। हमार बिटिया ऐसे नाई ने। बड़ी आई ने। अरे बाप रे बाप। हे माई, देख तोरे दमादे के फोन आयल है, त बलावत हवन, हम जात हई ने। हाँ, हार त लई ले है, अब जो ना बिटिया। अरे त फोन किए रहन, बलावत हन त का करी माई? फोन करे रहन, अबे तक हरवा धरे ना ले ले घूमत है। नाई जनमाई देबे का? अरे अब जाती धइल, केथुआ में धरी, परसों त लइके ना आली, सोचत हमरे बक्सवा में धई दे। नाई, सोचत है ऐसे झोला में ले चल जा माई। अच्छा, डगरे में केउ नीच नाच ले, केतने का 1,20,000 के देन है। और सुन, अब जो जिन 2-4 दिन और रुक जो जाने, काहे के कि ई देखत है एकर चाल ढंग कैसन बा। और बिटिया हो, पता लग तोहरे माई के जहरई दे देस निपुर गए तब। हाँ माई, तो हम सोचबे ना कैली। तब? तू सही कहा तू, लेकिन अबे त तोका अंगूठी देवैया है। कहूँ हम पकड़ाए न जाई कौनो कांड कैले में। बिटिया का सोचत हू? ज्यादा जरूरी होई त जा। नहीं माई, ठीक है, रुक जात है। हाँ, 2 दिन रुकी जा। कुछ और मिल जाई, अंगूठियो मिल जाई। चल ठीक बा, जो। ठीक माई, ठीक। अच्छा, इही कुछ चाल ढंग कुछ हमें समझ में ना आवत आटई। कुछ त बात बा। हमार बिटिया ये है मानब, लेकिन ई कैसे हार पौतई मान कहत जात ही। और जब ला हरवा ना ले रही तब लागे पीछे माछी भई रही, माछी। जैसे गर्मी में माछी जीव ना छोड़त हन। पतोहियो तो ऐसे, हमार पतोह गलत नाई होइ सकतई। हम अपने लक्ष्मी जैसन पतोह कैसे शंका कैले है? अब एक जगह गलत नाई होइ सकत, 10 जगह कैसे गलत है? हम तो एकदम कंफ्यूज है। हाँ, चला एक ठे काम कइ देत ही। ए बिटिया, तनी फोन दइ दे हम त। फोन लगाई और चोरी से लगाई घरे में कैमरा। जब सीसीटीवी कैमरा घरे में लग जाए ना, त दूध के दूध और पानी के पानी होइ जाए, कीड़ो मर जाए, लठियो न जरे। ए बिटिया! हाँ माई, ल्या फोनवा मांगत रहलू, फोनवा ही धइके भुलाइ गेल रहल, हाँ। गइली घरा में। जा। ठीक। अब पता चल जाए कि असली नागिन हमार बिटिया है कि हमार पतोह। हेलो। अरे तू परदेस में हया जब से ना, तब से हमें ये गाँव निके नाहीं लागत आटइ। काउ सही है, दिन पे दिन अपने घरे में चोरी होत आटइ जाना। उ जौन अपने नाई, जौन पुरवा में बाइक है कैमरा वाला, आई तनी ओका फोन कइ देता, आई के घरा लगाइ देता त ज्यादा अच्छा रहा। दु तीन दिन से देखत है, धाई उ चोरी होता, धाई उ चोरी होता। थोड़ा खर्चे ही होए त का पता त चले के चोरी करता। ठीक भाई, भेज दिहे टाइम पे ना। अब पता चले सैयों से अपने। ए बिटिया, यहाँ आवा। का रे माई, त हरदम का बिटिया बिटिया किहे है जब से बाजारे से आए है? तोरे बाबू के फोन लगाए है, हाल चाल लेत रहे। ओनहु 10-15 दिन ममैया हन घरे। ला मोबाइल ये चार्ज लगाए। हे बिटिया, सोचत ही ना हो भौजी तोहे बोलावत रहीन, कहत रहीन नई नई दुलहिन आए बाबा देख जा, त जा देख आवा ना। आखिर दुपहरिया में 1 घंटा 2 घंटा कुछ काम बा नाई, त जा तू भौजी कोरी निपट ले ना। हाँ माई, सही कहली, बहाने नैहरे घूम ले। और का, मिली आवा, आम ओम खाई आवा, पका पका लंगड़हवा आम फरा बा। हाँ। हाँ। अब की त गइबन कइली बगिया में। ठीक है माई, हम जात हई ना। हाँ माई। जा माई जा। अब एक काम करी, पतोहियो के कुछ न कुछ आइडिया लगावे के पड़े। हे पतोहिया, तबे न कैमरा वाला आए और चोरी से लगाओ, जब केहू पता न पाए त कांड त करबे करे। का अम्मा? सोचत ही ना, लड़किया बच्चा तोहरे होत नाई ने, त जा तू डॉक्टरी चेकअप कराइल ना। हाँ, बेटउआ के अपने संगा भेज देत ही, चली जे धीरे से और बढ़िया से चेकअप कराइल, डॉक्टर से पूछ लू का बात बा ना। ठीक बा। हाँ, जा। जा, जा, जौन चोट्टिनगिरी करे हऊ न, उ त अब निकलिन जाए। हमें पूरा आशा बा, तोहइन चोराए होबू, हमार बिटिया अइसन होइन नाई सकत। अब कैमरवा वाला आवत होए, चली तनी लगवाइ लेई फटाफट। वाह, कैमरा त जना लग गए, और भइयो लोगे निकल गयन, पैसा त हमार आदमी उहीं से देइन दे। अबे सभी आवैं, बिटियो हमार गई होए पड़ोसन में, बतिया ले दे जितना बतियाए के बा। और पतोहियो गई बा डॉक्टर के लगे चेकअप करावै, आवत जा। अब कौनो भी चीज होए घरे में ना, कम से कम पता त चले। अब इनकर सबे परीक्षा ले, परीक्षा, तब समझ में आए। कौनो बाय ना। बहुत अच्छी बनल रहनी हमरे माई के नजर में, हार लेत रहनी हार। अरे, बड़ा सुंदर सुंदर मेकअप का सामान धइले ह। हमरे माई के नजर में ओकर बिटिया बनत रहनी है। अब बना बिटिया, अब तुहें समझाइब। जाके माई से कहब ने कि माई रे, हमार हरो चोरा लेलिन, हार ना मिलत ह। ओहो, मतलब ई बात बा, जेका त हम रानी समझे, वो त निकल गइन काई एकदम। हाँ, कुछ चालव नाई चले के पड़ा और पोलव पट्टी सामने आइ गया। मतलब ई बात बा, हार लियाए त ओकरे परसे में नावत हइन। देखी तब इनकर ई कवन नया चाल है, अपने आपइ बकरही उ त। अरे बाप रे बाप, अरे इनके लोगन के का पता हम जन्मे के चोट्टिन हई, हम चोरियो करी न त हमार हथवो ना काँपत है। आज त अपने भौजाई के लात खियाई के रहब। हार चाहत रहल, उनके हार लिया, उन्हें ना पता कि हम बचपन में चोरी करत रहली, हमार माइयो बाप ना पकड़ पावत रहने हैं। अरे बड़ा गर्मी लगा। ए बिटिया। हाँ माई। थक गई होबू, ला पानी पी ले। हम पानी ना पियब माई, हमार हार ना मिलत ह। हार? हाँ, जौन हरवा खरीद के लाए है। का भा हरवा? अब हमके का पता माई, हम जहाँ रखले रहली झोलवा में, जाके देखली वहाँ हइबे ना करे। कतौ ओकर बैगिया में त नाई चला गा उड़ के? हाँ माई, सही कहा, उड़ी के कैसे? उ खुदे रखले होई। ना, हमहू के लागत, रुक, ओकर झोटिलवा नोचत ही। हे पतोहिया, इहाँ आव। अब मजा आई। हाँ, अम्मा। पतोहिया, कैसन तैं आज एकर हरवा चोराए लेहे? कल तैं पैसा चोराए, नमक झोंके, आज एकर हरवा गायब कइ देहे। हम कहत रहली माई, ये चोरौले ही ना। तैं चिंता जिन कर, ये घरे से भगाए देबै एका अब। हाँ माई, सही कहत ही, घरे रहे लायक ना बा। हाँ, रहे लायक त रचकेउ नाई नहीं। करे लाज नाई लाग तोका? कि ये हम निकल जाइए ऊ। का हो? बतावा, बतावा। का बोले, चोट्टिन है तबे बोलते ही नाई ने। उहे देख माई, अगर ना चोरौले रहतिन तब तुरंत बोल देतिन कि मम्मी बिटिया, हटा ली है। तू हमार लाखों में एक बिटिया हऊ ना। हाँ माई। जब से आई हऊ ना, कांडे कांड करत हऊ कि नाई? ई का कहत है माई? कांड करत है, मतलब? माई, वो बहुत कांड करत हिन। ये तू हम समझावत रहली है, तो तू पतोहू पतोहू लइके उड़त रहली। अरे, तै जाए दे, चिंता जिन कर। होवा देख कोनवा। देख, देख, अच्छे से देख। का देखान? अरे बाप रे बाप, ई तो कुल पोल खुल जाई माई, ई कब बिटिया। लगवाले? हाँ मम्मी। पड़ोसन वाली भौजी खिए जब गई रहू, तबई लगवाए रहे। मतलब माई त गेम खेल ली है? कैसन गेम खेल ली है? अरे जब ई चोराए बा त पता तो चले चाहे ना कि नाई? हाँ। चल देखी सीसीटीवी में, आओ। ए माई, रात देखे के। काहे? अब जाए दे, माफ कर दे, ओके जाए दे माई। ओका माफ कइ दी कि तोका माफ कइ दी? केका माफ कइ दी? ओके माफ कर दे माई, उ ले रहली है ना, ओके माफ कर दे, उ ले रही ने, चल देखाई। ए मम्मी, रहे दे ना, कहा थे ना, जाए दे, गलती होइ गई, उसे माफ कर दे। लाज लाग नाई तो है, हाँ? अरे माई। होई कि तू ऐसे करू, लाज नाई लाग? गलती होइ गई। बकर का का करे है? गलती होइ गई। कैसन गलती होइ गई? हमरे बिटिया होई के तई हमरे संगे तनी बड़ी गद्दारी कई दे। तू तो हार दिया उतरल, हमरे लालच ना लगी, हम ना चाहिब। तो तोका हार चाहत रहत खुशी खुशी मांग ले होते, वही दिन पैसा के चुराए रहा? हम चुराए रहे। अपने पतोहू बेचारी पे हम शंका करे, लाखों में एक हमार पतोहू बा, उ चोट्टिन होइ नाई सकत। वही हम कहे सोना रखा रही, हमार पतोहू माटी समझत है। हम जानत रहली हम यार, आप तो पकड़ाई जाओ। का रे? का उपाय तई? घरे में खाली फोर करावे जानत है। इतने अच्छे से हमार सबका जिंदगी चलत रही, इतनी नगद हमार पतोहू खाना बनवत है कि पूरा गाँव उंगरी चाटे। और हम जानता ही नमक तो है झोंके होबू। अब इहे बतावा, के झोंकेस? झोंकू न? हाँ कहा। हाँ मम्मी, अब उतारा। है मम्मी, एके रहा दे। कैसन हे मम्मी? वैस पहन के आल रहली, वह कुल का कही तो है? कौनो लायक नाई है तू। अरे वह कुल का कही है? हे पतोहिया, जो अपन पर्स लिया उही बा, उही में तोरे में हार डाले हैं ने। हे मम्मी, उ हमरे ससुरवा कुल का छोड़। कही है? हे मम्मी, हे मम्मी करे तो के हैं अपने बिटिया के जिंदगी के तनको ना पड़ल या? बिटिया के जिंदगी? जवन तू कहत हऊ ना कि दूसर दूसरे के होत हन, कभो कभो हम आपन अपने घात करत हन। और एक बात जान लिहू, अपने का ना चोट बहुत गहरा लागत है। अब तोसे हम रिश्ता खत्म करब। हैं? हम भुलाए जब हम एक बिटियो जन्मी आई। हे मम्मी, माफी मांगत है, माई रे, माई। अब कैमरा में नाई देखे है, अपने आँखी के सामने देखे ही भरत रहू तू। या, यही भी न भरत रहू ना कि जौने हमार पतोह पकड़ी जाई, एकरे ऊपर इल्जाम आवे, और हम एका घरे से निकाली। हे माई, माफ कर दे हमें। गोड़े गिर हमरे पतोहू के। वो इनके गोड़े ना गिरब, तोरे गोड़े गिर जा। कैसन उनकरे गोड़े ना गिरबू? भौजी गोड़े गिर, माफी मांग। इतना बड़ा लाछन लगाए है, यही अगर हमार पतोह करे होते तब? इतना बिटिया कपारे पे ना चढ़ावे चाहे जितना हम चढ़ाए ले है। अपने पतोहू के समझबे ना के है। जल्दी, जल्दी। वही दिनवा जात रहे ऐसे हार खरीदे, ई बतावे चाहे कपाटी में, कपाटी में, तब से बहकाए लिहू। हे मम्मी, रहा दे के। निकल। बता, तोर दामाद का कहिए रे? हमार दामाद का कही? अरे, हम वैस पहन के आल रहली अपने ससुरे से। पहन बिटिया। अब इहे कुल रह गया, आल पतोही के पहना दे, उ बिटिया के उतार के। अरे, ए मम्मी, दे दे, दे दे रे। पहिना ले रे, धइ ले, पहिनावे नाई देत हन, पकड़। ए मम्मी, दे दे। कैसन मम्मी? माफी मांगत ही, दे दे ले। माफी हमसे नाई करे, आगे मांगे। अबई कबई मांगा। तब दे देबू? का दे देबई? हरवा और हरवा? तू एक ठे नकपुल्लियो के लायक नाई हऊ। है मम्मी, रहे दे रे, तोर दामाद का कहिहैं, कुल त निकाल लेबी। दामाद का कही? कुल हमरे पतोह गहना गुरिया पहिन के रानी बनी हऊ। निकाला। बिटिया को उतने कपरे चढ़ावे जितना चल सके। ले रे, कुल आपन धर। कान पिराए लगल, इतना तेजी से निकरलू है। बिटिया के साथे कौनो मुरौवत ना रखत। मुरौवत का? बिटिया का सोचे समझेस का? इतनी अच्छी पतोह बा, आज तक कबो हरकेस ना कि दीदी हमार साड़ी जिन पहिने, हमार काने में के जिन पहिने। तू पहिने गऊ नहीं आएस नाई। भौजी एक मूड़ी काटे पे लग गई रहू। अच्छा माई, गलती हो गई, माफी तो मांगत ही ना माई। कहत है ना माफी ऐसी मांग। तब दे देबू ना? पहले माफी मांग। दे देबू ना, पहले तू कहा हाँ। गोड़े गिरे। है भौजी, हम माई, दीदी तू हमसे बड़ी हो। देखो। है माई, भौजी सही बहुत निक रानी, हम ही गलत रहली, हम पैसा ऐसा के चक्कर में पड़ गए, मोह माया में, हम बहुत बड़ी गलती कर दिए। कान पकड़। हाँ ठीक है माई, अब ऐसन कवन कमी रखे रहे बिटिया तोरे में, जौन भौजाई के ऊपर इल्जाम लगावे लागू? का तोहे नाई देहे? एकर गटई इतना छूछ रही, उठाई के तोहे बनवाई के दे देहे, और कबहू ई नाई बोली कि काहे दीहू। हाँ माई, हमार भौजाई लाखों में एक है, सही तू कहत रहलू, तोहार पतोह बहुत निक है, हम ही गलती कैली माई। आजुक बाद ऐसन ना करबू ना? आज के बाद इहे करतब रहे तो नैहरे सासुर में तोहार ठेकान लागे, उहों ऐसे करबू। बचपन में चोट्टिन रहू, आज तक चोट्टिन नहीं गिरी गई नाई। बचपन में सुधार देल होतू तो आज ई दिन ना न देखे। वही तो गलती करे ना, दुलारे के पिलई बनाई देहे, एकलौती समझ के। एक ठे बिटिया रही नोहरे का। हे माई, अब देख कुल आपन गलती मान लेली ना, लेकिन हरवा दे दे। हरवा अपना जीव जाए तोहर ना। अगर ई दे तो दे, हम तो ना देब। का पतोहिया, दे दी? हाँ माई, दे। अरे भौजाई। देखो। के करिया हमार भौजाई। एक दाई कहे पे दई दे, सो का केथौ लालच नाई ने। अरे तो हमार भौजाई है ना। हमार भौजाई हो। नीक लगत बा ने? हाँ, नीक लगत तो धई ले। हाँ। और वीडियो कैसन लगा, आप सबे कमेंट कइके जरूर बताया। जे जे नया होया, सब्सक्राइब कइ लिहा। और इनकर देखा, मुस्कियात रहथिन, थोड़ा आप सबे इग्नोर करा। आज इनका सीधी पतोह के सीन मिला रहा और इनका खड़ूस के चोट्टिन गिरी ये करिन। और ऐसे आप सबे अपने भौजाई के संगे, ननद के संगे, चाहे जे भी रहे, ऐसे जिन करत जाए, केहू के ऊपर चोरी के इल्जाम लगाई या कुछ भी करी। तो वीडियो के एंजॉय करा, लाइक, कमेंट, शेयर करा, सब्सक्राइब करा। मिलब नए वीडियो के साथ, तब तक के लिए बाय बाय।